रजऊ कहाँ रह्यो, बलमू कहाँ रह्यो? अखिया नींद से भरी, रजऊ कहाँ रह्यो? हमरे दुआरे एक निमिया का पेड़वा, निमिया का पेड़वा, हाँ शीतला का पेड़वा। खाई लेव शीतला कसम, रजऊ कहाँ रह्यो? खाई लेव शीतला कसम, रजऊ कहाँ रह्यो? रजऊ कहाँ रह्यो, बलमू कहाँ रह्यो? अखिया नींद से भरी, रजऊ कहाँ रह्यो? अखिया नींद से भरी, रजऊ कहाँ रह्यो? भौजी। अरे देवर राजा, ना तो फोन कर्यो ना पाती, अचानक कैसे आए गयो? अरे भौजी, नवा साल लाग गए 2025। हम कहा काल नहीं आ पाए ना 1 तारीख का, तो आजे चले आए, कम से कम अपन जौन है कि सबके साथे हैप्पी न्यू ईयर मनाई लई। अम्मा हमारी खूब याद करत रही। नहीं, नहीं, वो तो हइये है, हैप्पी न्यू ईयर तो हमें पंचन के सबके फैमिली के साथे मनावन का चाहिए। आ बैठा है, अच्छा, जाई चाहवा बनाई लाई। अम्मा कहाँ है? हे भैया, वही दुआरे तपता बारे तपती, हम यहाँ चौर पछोरी त रहेन। हे भौजी, लियो बैग वैग रखी दियो, हम जाइत अम्मा लगे, हुआँ चाह पकौड़ी लेके आए। ठीक है देवर राजा, रखी दियो बैग, हम अबे आइत है लेके चाह पकौड़ी। चला, हमार देवर राजा तो आए गए, कम से कम नए साल में ही हमार सास खुश होई जइहैं। मारी इतना पाला लाग, मारी हाथ पलान जड़ानी है कि आगी न हुए तो जानो हम ठुठुरिन जाई। का करी भगवान, कहाँ आगी बनाए हैं, मनई का जन्म दिहिन तो आगी दई दिहिन, नहीं तो मनई का करतई। लाख लाख शुक्र है भगवान का, हमारी पतवहिया एक लकड़ी लाए लाए हमका तपावई करत है। गोड़ धरी अम्मा। अरे भैया रमुआ, तोय कब आए गा? अरे अम्मा, अचानक आयन, सब जने हमारी चौंकी चौंकी जाती हैं। अरे बच्चा, वो बात नहीं, फोन पाती नहीं करे, तोहार भौजी नहीं बताइस कि रामू आवे वाले हैं। अम्मा, हम सोचा सरप्राइज दई, अचानक जाई, सब जने खुश होइ जइहैं देखि के। त हियाँ हमका लागत जैसे हमका देख के केहू खुश ही नहीं ना। नाही बच्चा, ई बात नहीं ना, खुश सब केहू है, मतलब रोज फोन पाती करा करा संझा का। यहाँ नहीं बताए कि हम ट्रेन पर बैठी है ना। ए अम्मा, ट्रेने के टिकट कहाँ होइ पावा, हम तो बस से आएन है। जही राती में फोन करे रहन, बतलाइत रहन, तही बसे बैठी रहन, लेकिन बतावा नहीं ना, हम कहेन अचानक जाई मिली तो सब जने खुश होइ जइहैं। भैया कहाँ गा? बच्चा, भैया पानी लगाए खेतन मा। भैया सही आए गए बेटवा, बड़कवा बेटवा घर मा रहा, तोहिन नहीं रहे तो हमार माँ जू निकरत रहा कि नौ साल आए गा 2025, हमार बेटवा आए जाता मिल लेते तो थोड़ा हमारा जू पोड़ होइ जाता। चलो अम्मा, तो आए गया ना। हाँ भैया, अब तो मोटकी रे पतोहिया, अरे चाह पकौड़ी ले आ, हमारा बेटवा आवा है। अरे अम्मा, भौजी से पहिले न मिल चुके ना, तुम तो पिछवारे बैठी रही, अगुवारे तो भौजिन रही अंगनवा में, यहाँ उनका बैग दई के तब हियाँ आए ना। अच्छा, अच्छा, भौजी से पहिले मिले, महतारी से बाद में। अरे अम्मा, अब भौजी समनवा ही मिली गए, तब मुलाकात होई गए हैं। हले रामू देवर राजा, लियो पकौड़ी खाओ गरमा गरम। सासू अम्मा का दई दिया, वो खाई लिए। ऐसे बैठी मारी, वही में जड़ाई गए ना, ठुठुरी गए ना, लावती हाथ सेंक लई। आओ देवर राजा, बताओ काम धंधा निकी तरह चलत है? हाँ भौजी, काम धंधा बढ़िया चलत है, बस ड्यूटी में यहाँ छुट्टी लेके आवा। ले अम्मा, पकौड़ी खाए ले। हेलो, हाँ दीदी, हैप्पी न्यू ईयर। तुमहू का बहिनी happy new year, happy new year. और का होई रहा अम्मा, अम्मा कहाँ सब जनी? अरे दीदी, अपनी सुनाओ, अम्मा बैठी आगी तपती हैं। और का होई रहा? कुछ नहीं बहिनी, हमारे देवर राजा आए हैं दिल्ली से, तो वहाँ पकौड़ी बनाए के अबे लगे बैठी है ना भाई। अरे दीदी, रामू आए का? हाँ, हाँ बहिनी, रामू देवर हमरे। हे दीदी, घूमे के मन रहा तोहरे घरे, आई सकी थई? अरे बहिनी, तोहूँ यहाँ कौनो पूछे वाली बात है? तोर दीदी बेही है, अपने दीदी घरे पूछ पछोरी के अइहे जइहे। भेजी अपने तोहरे जीजा कइहाँ भेजी, खेते गए हैं पानी लगावे, आए जाए तो पठाई दई। हे भौजी, सलोनी आही का? हाँ भैया, देवर राजा, सलोनी हमारी बहिनी आही। अरे, जौन है कि बड़काई भैया पानी लगाए, हम जाए ना, गाड़ी तो खड़ी ले आई जाए। हे दीदी, तोहे देवर राजा आवे तो कहा जल्दी से पठाई दिया ना उनका, थोड़े दिन तोहरे यहाँ रह लई, घूम लई, अम्मा से हम परमिशन ले ले आबे। अच्छा चला ठीक है, अब चाह नाश्ता इनका कराई दे तो पठाई फिर। ठीक है दीदी, हम तैयारी बनाई थे। सासू अम्मा, हमारी बहिनी आवे कहती हैं घूमे का। अरे तो बोलाए नहीं लेते, यहाँ कौनो पूछे पछवारे वाली बात है, हैं? तोहार बहिन है छोटी, जब मर्जी करे जब आवे जाए। तब ठीक है भौजी, हम पकौड़ी खाए ले, सलोनी का लाई आई जाए, आने लाई जाए। हमहू आखिर मुलाकात कर लिया जीजा का भाई, हमहू आए, हमारा कुछ हक बनत है। जाओ आने लाओ जाए, खाए पी लिए तो जाओ। आए जाइए इनकी बहिनी तो थोड़ा जौन है कि खेते में यहाँ आलू आलू खुदे गए, साथे अपन कामो धंधा कराए ले, निपटवाए दिया है। अरे वाह, आज सलोनी से मिले के फाइनली मौका तो लागा के एलेम बतलाए का। हाँ, अब घूमत घामत अब जल्दी से पकौड़ी खाए लई। ए भौजी, हम खाए ली ना, बचा ली था। जा भैया। ठीक है ना, गाड़ी में पेट्रोल वेट्रोल ना हुआ तो पैसा दे दी, अपन डराई लियो। अरे भौजी, कैसे बात करते, दिल्ली कमाए के हम आए रहेन, हैं? पैसा तुहसे लियाब? जा फिर देवर राजा, जा। जब हमार महतारी नहीं मना करत कि तो तुम क्या हो तू मना करे वाली? महतारी हमार परमिशन दे दिहिस, ई जाए के हमारी दीदी जीजा के यहाँ मना करती हैं। घुमाए रहा बूढ़ा, घुमाए रहा जीजा के साथे, अब बड़ा नीक लागत, बादिन में समझ में आई। का समझ में आई जाई? मनई अपने जीजा के साथे जाता नहीं ना, का कहूँ? तुम तो हमसे जबान न लड़ा बच्ची, तुमका जाए क हो जाओ। ए अम्मा, ई देखो रामू जीजा आए गए। पाँव छुई अम्मा। खुश रहा भैया, बना रहा, निका रहा। और अम्मा, अम्मा ठीक है? हाँ अम्मा, अम्मा, अम्मा ठीक है। हमहू तो आजे चले आई था दिल्ली से। ए, जौन है सलोनी, ज्यादा देर ना लगाओ, हमका बहुत काम हवे घर मा। ठीक है, आरामो नहीं करेन, तुमका बस आने चले आन भौजी कहे पहिया। फटाफट बैग वैग लाओ और फटाफट निकरो। जा बिटिया जा, बैग वैग तैयार है भैया, जब से सुनिस कि दीदी जीजा खिया जाए का है, जब से तैयारी बनाए हैं, जा। बस ये बहिन, हम 2 मिनट में यहाँ बैग लेके आए, तुम हियाँ रहा। अब आना यान तब कहाँ का जाब, आनिन के लइके जाब। भौजी इंतजार कर रही, तमाम तरह का आइटम साइटम तैयारी कर रही, माँ बहिनी आवत है। हाँ, हमका पता रहा दीदी हमारी खूब बनाई है आइटम साइटम। चलो देखी भला सब्जी चुरी गई के नहीं। आज हमारी बहिनी का जौन जौन नीक लागत, जौन जौन पसंद है, सब बनाई डरबै। थोड़ी चाउमीन बनाई लीन, थोड़ा समोसा बनाई लीन, आलू मटर एक सब्जी बनाई ली, अब थोड़ी पनीर बनाई लीन, बस पूड़ी पूड़ी बनावे का रह गई। हमारी बहिनी आई जाए, गरम गरम पूड़ी बनाई सलोनी खातिर। आहा, अरे मोटका साली साहिबा आई रही। आए गयो? हाँ, तोहरी साली आई रही, सलोनी। कई के साथे आई रही? देवर राजा आए दिल्ली से, तुम तो खेत में रहे हो। आए तो फिर उनका सलोनी का फोन आवा है, तो कहते रहे जीजा क पठाई दिया, तो रामू कहिन कि हम ले आई जा भौजी, तुम कहिन जाओ ले आओ। अच्छा, अच्छा, ये तो बढ़िया अच्छी बात है। साली साहिबा बहुत दिन बाद आई नहीं, आइटम साइटम बनी रहे, चलो अच्छी बात है। जीजा नमस्ते, दीदी नमस्ते। अरे आइ गई मैं साली साहिबा, नमस्ते। भैया नमस्ते। आओ, आओ रामू, आओ, हम तो अब मुलाकात ही करे ना, चले गए ना पानी लगावे। आओ साली साहिबा, तो हो बैठो। हे जीजा, बैठा, बैठा बना हम, ठीक है, हम जाइत है, हमरे दीदी खिया के जतनी हमारी सखिया सहेलरी रही, सबसे पहले मुलाकात तो करी आई। अरे बहिनी सलोनी, बैठा, देखा तोहरी पसंद का समोसा बनावा, चाउमीन बनावा, पनीर बनावा, हैं? समोसा चाउमीन खाई लिए, नाश्ता कर लिए, फिर पनीर पूरी खाई लिहो। बैठ जा, फिर बाद में मम्मी ले आयो, अब तो रहाइन का कुछ दिन। ए दीदी, हम खड़े खड़े ला, हमका समोसा दे दियो, खाई ले, पहले मुलाकात तो करी आई अपनी सहेलिन से। हले बहिनी माँ हल बुलाने हो, ई नहीं कि तसल्ली से बैठ के खाई लिए, लियो। हे दीदी, हम जाई तबे मुलाकात करिए तो आई। आओ बताओ रामू, काम धंधा सब ठीक है? कैसे आए गए अचानक है? भैया काम धंधा सब ठीक है, अचानक का अम्मा का याद आवत रही तोहार सबके, हम कहा ला घूमी आई जाए, नावा साल आई। नहीं, नहीं, ठीक है करियो। ला रे मोटकी, महू पंचन का दे समोसा, समोसा। अब दे, रमुआ का दे खाए। अरे सुमन, ओ सुमन। तुम कहीं आए गई सलोनी बच्ची? ए सुमन, देख के हमका खुशी नहीं भई। आए गए ना, आज तो आयन है रामू जीजा के साथे। अरे वाह जीजा साली, ई तो बहुत अच्छी बात है भैया के साथे आयो। वैसे रामू भैया कब आएंगे? वे तो दिल्ली में रहे। वाह, वाह, आ जाए, आए सबेरा में। तो हम फोन करें दीदी लगे, तो हमका आना ही आए गए। अरे वाह, सोने पे सुहागा। धत, तू जौन मजाक करा थी। हम कहा अपनी सहेली से पहले मुलाकात ही कई आई। हमार दीदी कहती नहीं, पहले खाना वाना खाई लिए तो जाओ। हम कहा नहीं, हमार सहेली अचानक कहीं जाबे, सरप्राइज दे दियावे, एकदम खुशम खुश होई गई है। अरे बहिनी, एकदम खुश होई गई कि अब मऊ जाई, अब नया साल के जश्न मनावा जाई, कुछ बात ही अलग है। यही खातिर तो हम कहा चली जीजा खिया घूमी आई। अब बताओ रामू जीजा आ गए, अब कुछ और बात है। वहाँ ही तो एक बात पूछी सलोनी, रामू भैया के तुम पसंद करतू है ना? धत, जब बात करा थी। अरे बताई दिया साली साहिबा सच्चाई, एमा छुपावे कौन जरूरत ही? अब का सलोनी में शर्म के कौन बात? हे पसंद तो करी था, लेकिन हमार दीदी जीजा जो माने तब बियाह करे का। अरे मनिहैं काहे ना, तोहार दीदी तुमका इतना चाहती मोहाती है, उनकी देवरानी बन जाए, इससे अच्छी कौन बात है? सलोनी बनिहैं त हमारी दुलहिन चाहे जौन होई जाए। ठीक है कहे रामू भैया, सलोनी में कौनो कमी थोड़े है, बढ़िया बियाह कर ली, हमार सहेली हमरे गाँव में आए जाई। वाह तो। ए सासू अम्मा, गोड़ ला थोड़ा तेल लगाई दई। अरे पतोहिया, काहे खातिर परेशान हुआ थी, हैं? इतना नहीं हमार गोड़ और पिरात है, जा तेल वेल धरी आओ, जाए जाओ, अपना जौन है कि आओ कौनो धंधा कर लिया जाए। अरे सासू अम्मा, करती हैं सलोनी भीतर हैं जौन है कि खाना चढ़ाए हैं, वैसे जौन है बासन मांजी रही। हले अम्मा, चाह बनाए तोहरी खातिन। सलोनी बिटिया जब से आई है, जब से हमार सेवा पसियावा, सेवा पसियावा करे जाती हैं। करे के चाहबे करी, आखिर हमरी दीदी के सास तो समझा हमरी सास। सही बात है, सेवा करिहैं तबहिन तो सिखिहैं, काल का ससुरे जइहैं तो का है, इनहुन का तो कम से कम यही तना करे के परी अपनी सास कई। अबहिनन से हमका देख देख सब सहूर गुण सीखे रहैं। काली अम्मा फोन करिस ना है कि बिटिया गई है तोहरे लगे तो खाना दाना बनावे सिखाए दिया, ऊ सहूर गुण जौन अपन ढंग सिखाए दिया। अरे दीदी, मन तो यही घरे करत कि चली आई, लेकिन अब पता नहीं केउ माने कि ना माने। का कहे रे सलोनिया? कुछ नहीं दीदी, कहित रहन कि सब्जी भात बनाए ली, निमोना भात, आ रोटी पोई लई जाए, अउ कुछ बनावे को बनवावे को तो बताई दियो। नहीं, नहीं, अउ कुछ का बनावे के है, इतना बहुत हुआ है। घरहियों का मंदिर बनौबे, तीरथ करे बाहर ना जइबे। घरहियों का मंदिर बनौबे, तीरथ करे बाहर ना जइबे। सास जी का गौरा, ससुर जी का शंकर। हाँ, सास जी का गौरा, ससुर जी का शंकर। पति जी का विष्णु बनौबे, तीरथ करे बाहर ना जइबे। पति जी का विष्णु बनौबे, तीरथ करे बाहर ना जइबे। दोनों बहिनी एकदम एक्के खान का हैं, जैसे संस्कार वही बहिन के, जैसे संस्कार ई बहिन के, दोनों एकदम बढ़िया हैं। अरे पतोहिया, इहे बहिन कहिया अपने रिश्तेदारी में कहूँ लखाई दे, हाँ। नहीं, हमरे बहिनी के बेटवा खाली वही का लखाई दे बियाहे का, अपन कई लई बढ़िया घर के घरहिन में यहाँ जानी बूझी आई सलोनी। नहीं, सही कहे, आज मौसी से बात करी, अब कहि दई भाई हमार बहिनी है, बा बियाह करे के तैयार है तो कर लियो, नहीं तो फिर कहूँ अंते लखावा जाई। वो बढ़िया है, राजवीर पढ़िया लिखे हैं, अपन नौकरी चाकरी करत ही। हे रामू, सुन लियो, हम तोहरे साथे बियाह करब, वो कहू साथे हम ना करब बियाह। तो के बात करे रिश्ते कइहाँ? तुमहिन बात करो ना अपनी दीदी से। अरे, हम कैसे बात कइ लई? हम लड़की आहिन, तुम बात करो ना, तुम्हें भाभी आई, तुम देवर आई उनके, तुम तो हंसी मजाक में कहि सकत हो। हाँ, यह बात तो सही कहे, आज बात करी। सलोनी, जा बच्ची देख लिया जा, कहूँ ऐसा ना हुआ कुछ सब्जी उब्जी जरी जात हुआ। हे दीदी, जरी ना जात हुआ, हम कंडा लकड़ी चूल्हे पर से निखार के बुताई के तब आयन है, सब खाना बन गवा। ये कर तू नहीं ना बात। अरे भौजी। हाँ देवर राजा बोलो, खटिया बैठ जावा इसी। हाँ, सलोनी बिटिया का हाथे का चाय बड़ी नीक लागे रही, एकदम अदरक, इलायची, लौंग सब डारि के बनाई नहीं। अरे अम्मा, सलोनी बिटिया का हाथे का चाय हरदम पिए के होए तो सलोनी बिटिया का हिये न राखी लिया। ए, का मतलब देवर राजा? अरे मजाक करत जीजा आए तो मजाक न करी। हे भौजी, मजाक नहीं करी था, हम सही कही था। सलोनी के शादी हमरे साथे न कराई दिया, दूसरी जगह ढूंढे के का मतलब? अरे बेटवा, ई का आया कहा था? एक्के घर मा दो बहिनी कैसे कर सकती हैं? अब एक्के घर मा दो बहिनी हमारे हिसाब से तो ठीक नहीं रहत, चाहे जितना बहिनी बहिनी से पटत हुए, लेकिन बाद में यहाँ लड़ाई निखाई हुआ था। हे देवर राजा, ई ख्याल ना एकदम दिमागे से निखार दिया हमरी बहिनी का। हम एक्के घर मा दो बहिनिन का बियाह ना होए द्याब। आज का हमार बहिन पटत हमसे, काल का देवरानी बन के आई, पटाई ना पटाई, आई? हमका पता रही कि हमार दीदी मानी ना। हे बेटवा रामू, देख, हंसी मजाक के पद है, तोर पंचन के जीजा सालिन का पद है, उके बात दूसर है, लेकिन जहाँ सही का रिश्ते के बात आई, जहाँ ठीक बात नहीं ना, काहे कि बहिनी बहिनी एक्के घर मा हम बहुत देखा, लेकिन उ बाद में यहाँ फिर बहिनी बहिनिन का रिश्ता रहिन नहीं जाते भैया। देवर राजा समझे कोशिश करो भाई, हम बियाह ना करे द्याब अपनी बहिनी की घर मा ना करौबे, कम से कम दूसरी जगह करौबे तो रिश्तेदारी हमारी एक बढ़ी। आई, हमरी बहिनी के यहाँ उबे जाबे, यही घर मा देवरानी बनाए के ले उबे तो कौन रिश्तेदारी बढ़ी? आई, काल ही कहिया देवरानी माने पटीदारी का मामला होइ जाई, हमार बहिन बहिन का रिश्ता ही खतम होइ जाई, लई दे एक बहिनी हमारी। तो यही लिए कही तो देवर राजा, हमका यह शादी तुम्हारा पंचन के मंजूर नहीं न भैया। हमार बहिन चाहे राजी हुए चाहे ना राजी हुए, तुम अपने आप ही हमार बहिनी का पसंद करे हो। हे भौजी, तुम्हार बहिनी राजी हमें, उनसे एक बार पूछ तो लिया सलोनी से, वे हमरे साथे बियाह करवा रहे हैं। सलोनी, का ई बात सही है? अरे यार मोटकाऊ, काहे डटतू धमकतू हमारे साली साहिबा कइहाँ? मान लिया दुई जने बियाह करे के राजी हैं, तो इमा गलत बात का है, कर नहीं देतू हैं? आखिर सलोनी को रिश्ता दूसरे घर से ढूंढे के परी हमरे रमुआ कइहाँ। अब ब्याजा का हमारा रामू काम धंधा करत, अच्छा कमात धमात दिल्ली में यहाँ, ब्याजा का कहीं नहीं देतू। मैं इनके मुंह से सुना चाहती, बतावई तो। तुम बियाह करवा रहे हो रामू से? हे दीदी, हम बियाह करवा रहे हैं, लेकिन हमका डांटियो ना। अगर तुम मिनहा कर दिया है तो हम ना करबै। हम अपनी मनमर्जी कैसा कौनो कदम ना उठौबै कि जौन तुमका पंचन का बेइज्जती बदनामी हुए, लेकिन राजीनामा से अगर करे के तैयार हो तो हमहू पसंद करी थे रामू का। हे साली साहिबा, तुमका डेराए कौनो जरूरत नहीं ना भाई, जीजा तुम्हारी हैं, ठीक है, हम बियाह करौबे ना अपने भाई के साथे तुहार। देख लिहा सासू अम्मा, देख लिहा, हमरे पंचन के पीठ पीछे कौन कहानी हियाँ गढ़ी जाई रही। हम तो इनका रिश्ता ढूंढी तो हियाँ दुई जनी आपसे में हियाँ बियाह रचे बैठी। हे भौजी, माफ कर दिहा हमका, लेकिन हम तो भैया सलोनिन के साथे बियाह करवा रहन, पसंद करे हन। अगर नहीं तुम्हार मन तो हम ना करबै, जिंदगी भर कुंवारे रहबै। यही करे आए रहे हमरे घरे? हे मोटकी, ई काया करत है? अपनी बहिनी पे हाथ उठावत है, रहे दे। तुम तो चुपाई मारा, तुम तो बोलबा न करियो। तुमहिन सहे दिहा है, साली साहिबा, साली साहिबा करत करत। हे सलोनी, हमका माफ कर दिहो यार, हमरी वजह से तुम मार खायो। अरे रामू, कैसी बात करत, ई तो दीदिन तो मारिन, एमे कौन हुआ बड़ी बात है? थप्पड़ दुई थप्पड़ मार लीन त का होई गवा? तोहरी खातिर हम सब कुछ खाई सकी, तो मार तो बहुत छोटी मोटी चीज है। भैया, सबकी सीधी बात, ई दुई जने एक दूसरे से बहुत प्रेम करत ही, इही में पता चली गई। सलोनी कहिया मारिन तो फट से हमार रामू देखो चला गवा वही के लगे। ई खातिन कही तो भैया, अब तो हमहू राजी हन, सलोनी बिटिया हमरे न घरे आवे के चाही। तब फिर ठीक है अम्मा, बियाहे के तैयारी करत जा, हमहू जाई जा रिश्ता लइके अपने ससुरारी। ठीक है मोटकी, अपने बहिन का देवरानी बनावे के तैयारी करब अब। अरे सासू अम्मा, तू पंचे काहे नहीं समझत हो? अबहिन तो तुम खुदे समझौतू रही कि बहिन बहिन का रिश्ता एक घर में नहीं ठीक है। अब तुम खुदे उल्टा दांत चियार रही हो। अरे सब रिश्ता रिश्ता ठीक हुआ, लइके चला जाए दिल्ली, अलग अलग रहे दुई जनी। हे दीदी, जब सब कहू मानी गा तोहरे घर में तो तोहू मानी जाओ ना दीदी। तुम तो बहिनी आई हो, तुमसे बहुत उम्मीद है, तुमहू मान जाओ। हे भौजी, हाथ जोड़ित, हमई सलोनी का हमसे दूर ना करो, हमई सलोनी का यहाँ दे दिया, और कुछ ना चाहिए जिंदगी में यहाँ। या हुआ था असली प्रेम मोटकी, देख लिया। हे देवर राजा, तुमका हाथ जोड़े कौनो जरूरत नहीं, ठीक है? चलो अच्छा, अब हम मानी गए, लेकिन सलोनी एक बात ध्यान रखो, हमार बहिन बहिन का रिश्ता खत्म ना होए के चाहिए। हम देवरानी तुमका मानब ना, ठीक है? तुम हमरे साथे रहियो, हमका दीदी कहियो, हम तुमका अपन छोटी बहिन मानब। अरे दीदी, हमारी तुम बड़ी बहिन हमेशा से यहाँ बड़िन बहिन रही हो, हैं? हम जेठानी का रिश्ता थोड़े मानब, हम तो बहिनिन बहिनी का रिश्ता मानब। हमार दीदी मान गई, हमका तो यकीन नहीं रहा। जा रे मोटकी, आ तोय बनवरीवा, दोनों चले जा अपना बियाहे का रिश्ता लइके के घरे। हाँ, इके हाथ मांग ले, शादी की तैयारी करत जा, डेट वेट निखरवाए के। अरे वाह, हमारी सहेली हमरे गाँव आइ गई, हमका केतना खुशी होई रही। चलो, यक्कै घर मा दूनो बहिनी होई गई, अब बढ़िया बना। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन को निकरी भाभी सुहागिन, परछी लिया हो भौजी धीरे धीरे, परछी लिया हो भौजी धीरे धीरे। चला लई चला, ठंडी मइहाँ खड़ियाया, भीतरे लई चला। चलो बहिनी सलोनी, आई जाओ। अब नावा लइके हमार ना पुकारा करव, हाँ, हम तोहार देवरानी बनी गएन है, अब छोटका कहा करा हमका। सही बात है, अब तो देवरानी बनी नहीं गई। अरे बहिनी, ई काहे कहत सलोनी? हैं? तुम तो हमारी बहिनी नहीं आई हो, भले देवरानी बनी गई तो का भवा? ए दीदी, अब बहिनी वहिनी का रिश्ता छोड़ो, ठीक है? हाँ, 15-20 साल ले बहिनी बनी रही हूँ, अब आज से हमार जेठानी आई, हम तुम्हार देवरानी आई ना। अरे जा बहिनी सलोनी, उतय का बदली गई हूँ, तुम तो कहतो रही हम बहिन बहिन का रिश्ता ही ना खत्म करबै, ऊपर से तुमहिन बदली गई हूँ। अरे बच्ची, सहेली संगीता, उनमें बदले कौन बात है? वो तो एक ना एक दिन वैसे देवरान जेठान का रिश्ता खुल के आवत है। देख लिहा सासू अम्मा, यही खातिर हम कहित रहन के बियाह ना करो, नहीं हमार बहिन का रिश्ता खत्म होई जाई। अरे बहिनी, काहे टेंशन लिए तू बड़का, वो मजाक करत है की? चलो फिर मजाक करत तो ठीक है, आ जा बहिनी छोटका आओ। कुछ दिन बाद। अरे अब पतोहिया, खादी का डरवाई पैसा वैसा दिहे रहे कि नहीं दिहे रहे भैया का निखारी के? हम तो दई दीना रहे सासू अम्मा, वही दिन दई दीना रहे निखारी के। सासू अम्मा तोहरे लिए चाह लाइन बनाए के। अरे सलोनी बच्ची, अपनी दीदी खातिर नहीं लाई बनाए के? दीदी खातिर का करे के लाई? का कहूँ कि हाथ गोड़ नहीं न का? अपने हाथे बनावत पियत जाई। का कहत बच्ची? अरे तोर बहिन आए, तोर दीदी आए, कहीं भी ती बात करत है आए। हम कहि दीना सासू अम्मा, हम तोहार सेवा करब, दीदी के नहीं। वो हमार दीदी नहीं, वो हमार जेठानी। जेठानी अपन झाड़े है ना, पूरे घर का मालिकाना हक जमाए हैं। तिजोरी की चाबी उनका दिहे परी है। अगर बहिन मनती हो तो हमका तिजोरी की चाबी दिहिन है एक दिन। पूरे घर भरेन का अपने कब्जे में करे हैं। हाँ, हमरे मनसेधू का अपने कब्जे में करे हैं, सासो का अपने कब्जे में करे हैं, हमार कहू आबे न करे जैसे। का रे बच्ची, कैसे बात कर रही अपनी बड़ी बहिन से, आए? पूरे घर के कब्जे में का करे है? अब शुरू से वह जौन है ई घर में तुसे पहिले बियाह करके आई है, अब रही रही है, तो वही का तिजोरी का चाबी सौंपे है ना, काहे कि वो जिम्मेदारी से हर काम करत है, जिम्मेदारी संभारत है। अब बड़ी बड़का आए, अब तक तुमहिन का चाबी सौंपी दई, अब फिर का फर्क पड़ेगा? जैसे तुम, जैसे तोहार बहिन, का हुआ कहू दूसरी आए, तोहार बहिनिन तो आए। हमार बहिन वहिन ना, ये भी के बहिनी थोड़े रहती हैं कि जौन पूरा मलिकाना हक, पूरा तारीफ है, पूरा सब कुछ अपने लूटे हैं। हमका तो छोटी बहिनिन माने हैं। ऊपर। हमहूँ जब मन हुए जौन करब, आ हमहूँ घर का खर्चा चलाउब अपने हिसाब से, धरब उठउब। अपना चोराए चोराए वहीं से तिजोरी से पैसा अपना बचाए रहती हैं, हमका एक रुपया नहीं मिलती। दे रे छोटकी, बिना मतलब का लड़ाई झगड़ा ना करो। बेटवा हमार कमाए कमाए दूनो दिया तो वही मइहाँ अलमारी में धरी धर, तो एका चाबी सौंपेन, अपने हिसाब से खाद पाँस के पैसा डरावत, पानी के लगवाए के अपन दियात है, खर्चा चलावत, साग सब्जी लावत है, तो अबहिन ना संभारी पाई है। सासू अम्मा, हम कहि दीना, उई हमार जेठानी अही, जतना उनका हक है घर मा, जतना हमार बराबर का हक है, ठीक है? अब हमका चाही मतलब आधा, 15 दिन चाबी उनका सौंपो तो 15 दिन हमका सौंपो। देख लिहा सासू अम्मा, देख लिहा, इही खातिर कहित रहन कि बियाह न करो एक्कै घर मा। अब बहिन का रिश्ता खतम करिन ना, बनि गई हमार असली देवरानी। अरे हमका चाबी का कौनो शौक नहीं सासू अम्मा, दइ दियो, तोहार यहू पतोह आई छोटकी, लेकिन एक बहिन का मान, अपमान, सम्मान सब खतम कर दिहिन ना। ए भौजी, हमार दुलहिन का बेजा कहा, ठीक है तो कहा, तो वहू कहिया बराबर कहा कहा है। बहिन रही हो अपनी जगह पइहाँ, लेकिन अब देवरानी जेठानिन का रिश्ता है, तो वहू तो मिले के चाही, ई घर का मालिकाना है का। सही कहत रही रे पतोहिया कि ई घर का जौन है कि बियाह ना करा, ई घर मा बहिन बहिन का रिश्ता खतम होइ जाई। बहुत बड़ी गलती हमहू करेन हाँ भरि के। अब चल, देवरानी जेठानी का रिश्ता तो हइये है, और चाबी ला दइ दे का, 15 दिन यहाँ रख लिए अपने पास। अब घर का खर्चा संभाल के तई चलावत जायो। ले चाबी, ए सासू अम्मा, चाबी वाबी हमका कौनो लालच नहीं, लेकिन एक बहिन का, एक हम इनकी दीदी आहिन रहन, कौनो मान सम्मान करिन हमार, हैं? बियाहवा तो रोए गाए के करवाए लिहिन कि हमार बियाह कर दिया यही घर मा। अब देखो कहीं भी गिरगिट की तरह रंग बदलिन। हाँ, ले चाबी ले लियो। अब घर का खर्चा संभाल के चलायो, बताए दीना महीना मइहाँ। अब महीना मइहाँ पैसा बचत 10-5 हजार बचे का चाहिए, जैसे हमार बड़की पतोह चलावत है। हाँ, हाँ, हम चलाए लेबै, काहे ना चलाए लेबै? पढ़ी लिखी इनसे ज्यादा ही पास है, चलाए काहे ना लेबै? सबका घर का कब्जे में कार्य है, बहिनी आइन त का भा, उल्लू बनाए के समझे हमका? चलो, आई जाओ, अब घर का खर्चा हमारी मेहरिया चलाए के देखाई। सासू अम्मा, हमका दुख काहे का नहीं न रहे, बराबर हिस्सा है, सब चीज है, लेकिन आज देखे हो सासू अम्मा, बहिन बहिन का रिश्ता खतम कर दिहिन। ई देवरानी जेठानिन का रिश्ता वही दिना से जोड़ी लिहिन, हंसी मजाक नहीं करती रही जौने दिन से परछन भई इनके। सासू अम्मा, हम तो नहीं जानित रहन कि हमारी बहिन यह बीत गिरगिट की तरह रंग बदली गई। आ हमार देवर राजा जौन आज तक का हमका भौजी, भौजी, भौजी लगाए रहत रहे, हमका महतारी समान समझत रहे। वहाँ देखो, कहीं भी मेहरिया कई दी बतलाती, यहाँ नहीं सोचत कि ई मेहरिया जौन है, इनके बहिनिन तवाई। हमका सबसे बड़ा दुख यहाँ है कि एगो बहिन रही लई दे हमारी, वहू का रिश्ता खतम कर दीना है। अब कहीं का हम छोट बहिन कहबै, हैं? बनी तो देवरानी न बनी गया, देवरानी का रिश्ता लई लिहिस, यही खातिर हम बियाहे का राजी नहीं होइत रहन। लेकिन तुम पंचे आफत करी करी के, करी करी के हमका ग्वाड़न गिर गिर के मनाइन लिहो सब जनी। यही खातिर हम मिनहा करी रहन, लाख मिनहा करेन कि एक्कै घर मा बियाह ना करो दूनो बहिनिन का। बहुत हम टोला मोहल्ला में, गाँव गतरी समाज मा देख लीना, बहिन बहिन का रिश्ता बहिन का कबो रही नहीं जात, वह देवरानिन बन जात है फिर। का होइगा रे मटकी? अम्मा, का होइगा? अरे भैया, का होइगा? छोटकी जौन है गिरगिट के तरह रंग बदल दिहिस। अतने दिन से अबे नौ नौ उधार रही त ठीक रही, अब कहा था कि तिजोरी के चाबी इनका अतने दिन ले एने सौंपे, हम मालिकाना हक बनाए, हमारो आधा हिस्सा। आ लई गई चाबी वाबी सब। आ वही के साथे छोटकउनो लड़े लाग कि हमारी मेहरिया का आधा हिस्सा सब चीज मा, हमारी मेहरिया घर चलावे जानत है। अलमारी के चाबी दियो तो दई दिहिस बड़की। कहे का मतलब है कि बहिन का रिश्ता नहीं, वह देवरानी जेठानी का रिश्ता लिया था। कहा था हमारी जेठानी है, बहिन वहिन कौनो कुछ नहीं रह गई, अब बियाह होइगा हमार। यही खातिर कहत रही मोटकी कि बियाह ना कराओ, इक्के घर मा बियाह ना कराओ। इका चाबी दिए के पछतावा नहीं ना है। कहत कि हमार बहिन का रिश्ता खतम कर दिहिन, एक्कै हमारी बहिन रही, सोचित रहन चलो एक ठे हमार लई दे बहिन है, वह बनी देवरानी। चलो हम कहन लई जाओ चाबी, एक महीना का खर्चा संभाल के देखो, साग सब्जी, तेल मसाला, लोन तेन, आ खेते में पानी, आ अपन खाद पानी सब बचाए के खर्चा, कम से कम मोटकी 10,000 तक का बचावत रही। अब इनके हाथे में सौंप दी ना, देखो का करती। चलो ठीक है, उन्हन के मनसा पूरी होइ जाए। हाँ, आधा हक तो हइये है। हमार छोटके भाई का यह खराब लागत होई ना कि बड़की भौजिन पूरा जौन है कि मालिक बनी बैठी, कौनो बात नहीं, दई दे अम्मा, हमका दुख नहीं कौनो हमका पंचन का, लेकिन बस ई मान सम्मान बना रहा आपस में यहाँ दोनों बहिनिन का, दोनों भाइन का, हमार पंचन का। एक महीना बाद। सासू अम्मा, ओ सासू अम्मा, देवर राजा, सलोनी, अरे सब जने आई जाओ, खाना खावाई। कहाँ गई छोटका, का बनाए? अरे उनहुन से कहि दीन करो, कब्बा कब्बा खाना बनाई लीन करें। अरे कौनो बात नहीं सासू अम्मा, जैसे हम, जैसे हमारी बहिनी, का हुआ, छोटी बहिनी आए हमारी। अम्मा, बुआ के यहाँ बियाह परा है, तो उनके जौन है कि पतवाह का यहाँ कुछ तो दियन का परी, हैं? जो छोटका का यहाँ दिहिन ना है बनवाए के सामान वामान, तो कुछ तो दियन का परी, तो लिहे जाई फिर बनवाए के, अपन टिकान दे आई जाए, अपन न्योता करी आई। इनका खातिर सोने का नान्ही नान्ही टपई बनवाइन ना है, तो हम कुछ बनवाई लियो का बड़की, बता? बनवाई ले, नहीं तो अंगूठी अंगूठी सोने का दई दिया, वही के अपन औसत अरे कम से कम 10-15 हजार का तो खर्चा हइये का नहीं। हाँ तो 10-15 हजार का लगाओ ना खर्चा, जब वही आगे आगे दिहिन तब तो दियइन का परी। छोटकी से अपन चाबी अभी लइके कहि दे, पैसा वैसा दइ दे, चाबी न मांग, पैसा कहि दे दइ दे 15 हजार रुपया। अपन जाई सोनार किहाँ ऑर्डर दइके अपन बनवाई ले लाकिट वाकिट फिर। छोटकी, ओ छोटकी। का है सासू अम्मा? अरे छोटकी, ये गले का हार कहिया बनवाए लिहे? देवर राजा जौन गिफ्ट दिहिन, दिल्ली से कमाए के आए रहे तो आए। अरे जेठानी जी, अब के महीना में तिजोरी का चाबी हमरे पास आई है ना, तो पूरे पैसन का हार बनवाए ना, अउ अबे सोनार किहाँ उधारी है। अगले महीना के जौन पैसा आई है तिजोरी में, उहो के जौन है कि अदा करबे तो कहूँ चुकिहैं। का कहे बहिनी, पूरा महीना का जितना तिजोरी में पैसा रहा खर्चा चलावे का, सबका हार बनवाई लिहन, अगले महीना का पैसा ही हम लगाइया बहिनी, घर का खर्चा का सका चली? यही खातिर तो हम तिजोरी का चाबी नहीं देता रहन तुमका। अरे तो का बा सासू अम्मा, तोहरे घर की छोटी पतोह है ना, हैं? हार बनवाई ली ना तो का होई गवा है, हैं? पहिरा नहीं देखा देखी जा तुमका पंचन का। अम्मा, नई नवेली पतोह है तोहरे घर के, बनवाई लीस, पहिरे ओढ़े का शौक, अबहिन न पहिरी ई उमर में तो का पहिरी, कब बुढ़ाए जाई तो पहिरी? बियाहे मइहाँ आखिर सोने का हार नहीं दे पाई, मंगलसूत्र वही दीन गवा रहे तो बनवाई दी ना। आ जेठानी जी, अगर तुमका अकरा सोहात हुए तो एक महीना बाद तिजोरी की चाबी तुमका मिल जाई, तुमहू बनवाई लिहो। अरे सलोनी, जेठानी जी, जेठानी जी काहे लगाया हो, हैं? हम तोहार दीदी आहिन, तोहार बहिन आहिन, हम तुमका देवरान नहीं मानी, छोट बहिन मानी, हमार बहिन आहिन, आ तू हमका जेठानी जी, जेठानी जी लगाए रहतू है। आ रही गई सोने के हार के बात, तो हमका ना चाहिए, घर का खर्चा पहिले जरूरी। अबे खेतम पानी लगावे के पैसा दिए, खाद बोआवे का, हर चीज का अबे पैसा दिए, घर के लोन तेल लकड़ी नहीं चला, हार बनवाई ली, हमका कौनो अकरास नहीं, पहिरो ओढ़ो, लेकिन घर का स्थिति परिस्थिति देख के देख लिहा, हमका तो पता ही रही इनका सुलूबी जाई हमार हार देख के। जरी बुतानी होइहैं हार देख के हमार। आखिर आहिन तो देवरानी, बहिन थ्वारे आहिन। हम नहीं जाना रहा कि बियाहे के बाद ही गिरगिट की तरह रंग बदल दिया है, नहीं हम बियाहे न कराइत। पहिले तो बड़ा सेवा पानी करतू रही वहाँ यहाँ की, बड़ा जब नहीं बहिन बहिन दीदी दीदी, अब बिल्कुल नहीं बदली गई हो, हैं? रहे दिया, तुमका नहीं चलावे का तिजोरी के चाबी लइके खर्चा। ला हमार चाबी हमरे पास लाओ, ना तो अब छोटका का मिली और ना तो तुमका मिली, हम खुद चलाउबे घर का खर्चा। हाँ, हाँ, लइ लियो अगले महीना, अगले महीना के जौन तिजोरी में पैसा रखे जाइए, भाई हमका हार का पैसा दिए का है, वही की बात दिया बा। अरे ये बेटौना हमार कुछ नहीं बोलत, यहू गिरगिट की तरह रंग बदल दीजिए, क्या मुँह में दही जमा है, दही। हम का बोली अम्मा, सही तो कहत हमार दुलहिनी। अतने दिन से 8-10 सालन से हमनी का भौजी कहिया दिहा रही तिजोरी के चाबी, अब का हमार दुलहिनी एको महीना लइ लीस त मुश्किल होइगा, आय? चला सलोनी। देखे रे अम्मा, हम तो सोचबो नहीं बहन कि हमार छोटकौना ही बिद बदली जाई। चाबी दई के बहुत बड़ी गलती कर दीना है। हमका तो सबसे बड़ा पछतावा है कि भगवान हमारी बहिन कैसे बदल गए, हमका कैसे जेठानी जी, जेठानी जी लगाए है। एक न एक दिन ये चूल्हा न अलग कइ लिए हमसे, हमार नैहरे तक के बदनामी होई। यह मनई कही कि बहिन बहिन का बियाह लिहिन, बहिनी एक ही घर में पटत नहीं चूल्हा लगे। देख लिहा बहिनी मोरी, यही खातिन बहिनी मोरी कहा जात है, बहिन बहिन के एक ही घर में शादी देवरानी जेठानी कबो बनवाइन करना चाहिए। काहे कि एक तो बहिन का रिश्ता खत्म हुआ, देवरानी जेठानी का रिश्ता शुरू होइ जात है, लड़ाई झगड़ा ऊपर से, नैहरे तक का बेइज्जती बदनामी। हमारे हिसाब से तो ना करे के चाहिए। बाद में यहाँ फिर वो देवरानी जेठानी का रिश्ता होइ जात है, और बहिन बहिन का रिश्ता होइ जात खत्म। बाकी आप लोगन के का राय है, वीडियो में जरूर कमेंट करके बताओ। दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए जरूर सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। और जितनी हमारी यूट्यूब फैमिली है, सबका फिर से तहे दिल से हैप्पी न्यू ईयर। और बहुत 2025 में यहाँ भाई खुश रहा सब जने, और पूरा 2025 हमेशा हमेशा शुभ मंगलमय हो पूरी यूट्यूब फैमिली के लिए। और बाकी आप लोग का वीडियो देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद। तब तक के लिए दिए जाओ इजाजत बहिनी मोरी, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। और हाँ, अपर्णा वाजपेयी बहिनी काल कहिन है कि जौन है कि सुबह सुबह वीडियो अपलोड कर दिया है तो घूमने जाए के हैप्पी न्यू ईयर में। तो हाँ बहिनी, घूमने तो जाइन करा, ये लिए सुबह सुबह वीडियो अपलोड होइ गए रहे। और हमारी जितनी यूट्यूब फैमिली ऑडियंस से एक बात पूछा चाहिए सबसे कि अगर हम शाम का टाइम ना रख के सुबह का टाइम, दोपहर का टाइम रखी दे वीडियो अपलोड करने का समय, तो आप लोगन के का राय है, जरूर कमेंट करके बताएं। और बहिनी मोरी नाव लिए कहिन ना तो नाव जरूर लीन जाई बहिनी मोरी। आज की भी वीडियो बहुत लंबी हो चुकी है, तो कल की वीडियो में जरूर आप लोगन का नाम लीन जाई, लेकिन आप लोग जरूर कमेंट करके बताओ कि दोपहर में वीडियो अपलोड करी कि शाम का अपलोड करी, टाइमिंग जरूर बताई दियो। हमरे ख्याल से तो सबकी वीडियो दोपहर में अपलोड होती है, तो हमहू को चाहिए कि दोपहर में वीडियो अपलोड करी। बाकी आप लोगन की का राय, आप लोग जरूर कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ कहीं का कितनी टाइम छुट्टी मिलत है वीडियो देखे के। तो बहुत लोगन का अगर विचार हुए तो हम जौन है कि टाइमिंग चेंज करा चाहिए थे, चेंज कर दे। आप लोग के का राय है तो जरूर कमेंट करके बतायो। बहिनी होरी, माफी चाहिए थे कि नाम लिए का हम वादा करे रहन है, लेकिन वीडियो लंबी है और नाम कल की वीडियो में बहुत सारे कमेंट आए हैं, 100-150 कमेंट आए हैं कम से कम, तो रिप्लाई करे में हम जरूर रिप्लाई कर देते लिख के, लेकिन नाम लिए